बप्पा हो। हाँ भैया। कहत रहन पूरा गउँवा भर बोए लिया था धनवा। हाँ। तो कहा रहन तुहूँ घुरवाए के बोआए देते हो। अब हमरे तो जांगर टोवत हो। तब आखिर सत्यार तू इनके घरे उनके घरे सिर्फ भाषण देत हो। और का? हमें देखा तो अभी सुबह में निकले ने दुनिया आए ने नेवता कइ कइ। हाँ, तब नेवताही करो, नेवताही करे में कसर ना राख्यो। तब बताओ का करी बप्पा, तू कम से कम खेतवे बरिया देख लिया करो। अरे हम तो कुल करब ना। तो खाली नेवता करो, सुबह से 1 घंटा, आधा घंटा, 20 मिनट, अभी तक कितना देर लगाई दिहो? अरे बताओ। बप्पा, ट्रैफिक बहुत रहा, का करी? अब तोरे गाँव नचनियन के यहाँ, उनमें इतना फास्ट कौन में चलाई बाइक? अब नहीं, नहीं, ठीक है, देखा तो इतना एक्सीडेंट हुआ था। करो अपने मन के। पतोहा, ए पतोहिया, पानी ले आ रे। हाँ, हेलो, हेलो, बुढ़ऊ। अरे और को जाए को तो बताई दियो, अभी तो को बकिया हुई। हाँ, वहीं जाए के है। नाचो। अबे अपने सहेली के यहाँ जाए के है। भैया और को जाए के है? तब का करी बप्पा, मेहरारू हो तो करही परी, जहाँ कहीं जहाँ ले जाए परी। जतना गुलाम मेहरारू बनाए लेथिन मर्द कहिया ना, बनो वैसा है। का बनाए लेथिन? जब नेवता करे जाए के तब का चिल्लात हो? अब वह कह के आई है और नेवता नेवता। तो आखिर जरूरी है ना, तोहरे घरा के आई, तोहरे मोहरब के आई, केहू घरे ना जाबो तू। 70 साल से नेवता करीत है। हाँ। और का? तब कुछ करबो अरबो शादी ब्याह तो तोहरे के तब केहू आई? किहन ना तो, देखे ना कितना जने आए रहीन। तब नहीं गए हुई, तब नहीं आए हुई। अच्छा, सही कहो, सब बढ़िया करत हो। ठीक है ना बप्पा, गर्मी बहुत तेज है, चलो बहरवा बतवाई तो। तो चलब काहे ना बहरवा? चलो, चलो, चलो। करो मेहरारू के गुलामी तू, तोरे आँखी देखाई। हाँ, करी है। देखो। वारे दही भूज डारो। बड़ा गर्मी लगा। वजह घरमा में यहाँ। बैठो बप्पा, बहुत गर्मी। देखो आराम। तो बप्पा हो। भैया। का बोलते कि लाइट वाइट रहते नहीं, देखा तो टाइम हवा चला था, तुरंत काट दिया था। अरे नहीं जाने भैया। अब नीबी फुनगुसी एक ठो हिल जाए, तो तुरंत फ्यूज काट दी। तो वही बतिया, हम ही कहत रहन, तो बतिया हमार सुनो। सुनाओ। हम ही कहत रहन कि देखा तो घर के स्थिति कितना खराब चलत है। हाँ, हाँ। रुपया एक ना है। हाँ, हाँ। और धान गोहूँ सब बैठा परा है। हाँ, हाँ। गन्ना में खाद बहावे के है। हाँ, हाँ। तो हम ही कहत रहन चला जाते हैं शहर। अरे बच्चा हमार, अब हम काव कही? हाँ। हम कुछ कहब ना। ते काव कहती बड़की? नहीं, ना जाओ चिंटू के पापा। ये का है? चला जाबो तो हम कैसे रहबे? चला जाते हैं बप्पा। चाटो जिभिया लगाए गए। बैठला लिया। अरे का तहार जाबो? नेतिया हरदम गलता ही रहत है। हम चाटी थे, अरे काम से जाई थे हो, तू तो उल्टा सीधा हरदम हमें बोलत हो। घरा वरा छोड़ भाग जाब, आइब ना। हमरे जांगर टोहत हो। तो आखिर में हम सहरवा ना जाब तो ई जोन कबर में का तो गोड़ लटकाए हन, ये के दवाई ववाई कैसे कुल होई? रहे दो, हम खटिया हग्गा परा रहा, समनवा तो रहो। तब तो ही बहाए गोहा, हम ना जाब किनारे। हमहू ना, अच्छा, हमें तो छुही परी बाप हुए। हाय रे, पतोहिया कह दो ना बोला है। वो जब बोले थी तो हमें कहिया मतलब ज्वाला फूक जाता है। तो बप्पा तू कहूँ जात रहे हो? जात रहे जिन्हें पगही बरे कहीं ना। हाँ। तो जब बर दी तो? देखो, यह हम कहत रहे न, सिर्फ इनके घरे, उनके घरे छुछुआ के कह दो बस। अपन काम देखे कह दो तो का नाई काम रही इनका। हाय रे दादा, का बताई, जैसे दुई बूड़ी गिरत है, बा हमार छपरवे चुए लागत है। अब का बताई, एका कौनो मेर छवावे के पड़ी फिर से, न तो हमार भुसवे पूरा खराब होइ जाई हो। अरे छोटकनू हो। का बे बड़कनू? और का हाल चाल है? हमार ठीक है बड़कनू, अपन बताओ। अरे, ई कहबे रहन, हाँ। तो लेके आए ना। हाँ, बैठ जाओ। तोहे लड़को परदेस से आवा ना है? हाँ, ना आई हो। ई काहे? कमात धमात है बढ़िया। हाँ। अरे, हमरे एक ठो तो पड़क लिल्ली है, ओकरे तो कुछ होता ही रहा है। हाँ। कहाँ आवे जाए हो? अच्छा, हे छोटकनू से बात कही। हाँ। अरे, 2-1.5 साल होन जात है। हाँ। लड़का तोहार आवत, पतोहिया तोहार कैसे रहत ही? पतोहिया कैसे रहत ही? अरे भाई, अब उ का समझ जाओ। का समझ जाई? समझ जाओ। का? अरे, हम जहाँ रहब, जहाँ हमार पतोहियो रही। तो लगे वाली रही तोरे? अच्छा, तो तनी हमरे बेटवा जाए कहत रहा। हाँ, तो पठाई ना देते हो का? पठाई दियो। पठाई दी? हाँ। अब 2-2 साल हो ना आवता तो पतोहिया हमार बहरे के दाना चुगे लागत ही। तब का करे जब घर में मनई रहे? अरे हम रहन तो। हाँ, तब? तब? रहत हो तब फंसाई लियो। नाही छोटकनू ना। ई ना कहो। मान जाओ बतिया हमार। ना, ई ना कहो, हमसे ना होई पाई। तब पछताबो, हम नाहीं जाने थे। अच्छा? हाँ। तो तरी जातो घरा हम्मे। हाँ। कहा उसे भेजवाओ। तब हम समझाई दे बड़ा बड़कवा हन उनसे। हाय रे। तब। तोहार जुगाड़ अपना ही देखिए चक्कर। हाँ, जाओ। ठीक। तब। वाह भाई वाह। ठीक है बड़कनू। वाह रे छोटकनू, तू इतना दगाबाज निकरियो। मारियो लड़का के शहर पठाई पतोह राखे हो तू। अरे बैठ जाइए भगवान। हाय रे, दम फूले लाग। तब्बे तो कही इतना खात है, मोटात है, और इतना चिकनान है, पतोहे खात है, खात है। वाह, वाह, छोटकनू, वाह। हमरो बूढ़ा मर गइन, 20 साल होई गवा, आधा ही उमर में यहाँ जवानी हमार कारत होई। हाँ, बाउर का हमहू देखी थे, अब लड़का के शहर भेजवाई थे कौनो मेर। अब पतोह जुगाड़ लगाई थे, मनिहे तो मनिहे रुपया पैसा से, ना मनिहे तो जर जमीन लिखब। अब पीछे ना हटब, अब बुढ़ौती में आपन हम जवानी देखाए के रहब, चाहे जौन होई जाई। अब चली थे घरे, आज पतोह रानी का ली थे निगाह में अपने हम। छोटकनुआ कहे न आई। का बे बप्पा, आए ना अभी? हमें का पता, गए हैं तब हिना से अइबे नहीं किए हैं। के जाने रही हम क्यों मिल गए हो, उनके पहचान हो तो बहुत है। अरे यार तो गए। अरे सही सलामत पहुँचे हो रहा? हाँ, हाँ। तू हूँ ठेका ले लिया था पगही पगहा बीने का, बीने आयो? अरे बीने गया, लेकिन अब का बताई, हमें थोड़ी टेंशन हुई गवा भैया। का भा? अरे उनके लड़के कुल शहर है। हाँ। माही रुपये रुपया, माही रुपये रुपया, माही रुपये रुपया कुल झड़ लगा है घरा भरे में, कुल बिछाए है। तब? अब तुम जाओ कमाए धमाए भैया। ई का भे, अभी तो 10 मिनट नाय भे, कहो कि ना जाओ कमाए। हाय रे, ये हम नाय कहना नाय भैया। बच्चा, जाओ तू कमाए। देखत ना हमार लड़कवा कई दिन होई के गवा, 4 साल पुरियाए वाला है, मार खरही किहे दिया था। तब सुनियो। बप्पा, तू कह रहे हो ना जाओ कमाए, और फिर कहे लगे जाओ, चला जाओ। अरे गाँव टोले के देखे ना, तो आज भर रखे से खुल गए। तब? और का? तब जाई कमाए? हाँ, हाँ। नहीं ना जा चिंटू बाबा। अरे बच्चा, चला जाओ कमाए। मेहररो तो सोचते हैं कि खाली खर्चवा चाही, ई नाय सोचत हिन कहाँ से आई पैसवा। ई के होए हो, हमरे मेहरारू के तो उल्टा सीधा बोले ना। अरे बचवा। हे छोटकनू, तू चुपाई मारो। मेहरी गुलाम ऐसे है, लिपस्टिक, का? क्रीम, हाँ। ये तो कोनो आवत है, ए बुढ़ऊ, मेकअप। हाँ। जहाँ जबान है तहाँ रख्यो। हमार आदमी यही कमाई, यही रही, कौन आई जाए देश परदेश, ठीक है? सही कहियो, यही कहा है कि जतना गुलाम मर्द है, मेहर लेके देखें, कौनो आवा है। तो का करे शादी ब्याह कर लियो ना? हाँ? ना जा भैया, अपने मन का करो, चलो छोटकन। चलो। जाए चाहे ना जाए। नहीं जाइए। देखत ही काका के लड़का हमरे कमात है, गड्डी गड्डी भेजत है घरा। तब गड्डी गड्डी कमात है तो अपने घरा दिए थे कि हम ही दिए? हाँ, गउँवा वाले का कही हमरे ऊपर थुकी हैं जानियो, जाए दियो हम भाई। तब ठीक है, जाओ तो तब जाओ, और का? आय? जाओ तो लेकिन जाओ। जाई तो है, लेकिन एका कनवा खोल के सुन ले। यार वार गाँव में छुछुआयु ना, मुँह ना मारी इधर उधर। तो मुँह मारे वाली दिखाई थे? कवन ये कुल करी थे? और कौन भरोसा था? तब ना जाओ। ना जाई? हाँ। ना जाओ तो घर खर्चवा के चलाई? के चलाई? तू चलाई, तार दादा चलाई है, और के चलाई? देखो, बप्पा हमरे और तू दोनों जने नहीं विश्वास है, तो ना जा। बप्पा हमारे है और तू दोनों जने खाए पी के आराम से रहियो, यार वार ना भागियो। बप्पा का हमरे तैं ख्याल करियो। नहीं ख्याल करबे, जा। पुरानिया आदमी है, जाना तू गिर पर आते जहाँ जाते जहाँ। बनाए खाए ले, हम चली जाब नैहरे। नैहरे चली जाबो? हाँ। तो बप्पा का हमरे के देखी? तार बप्पा बनाए खाए लिए यार वार, जब चाटत हैं यार वार सबके घरे, तब नाय खाए जी पइहैं। तो बड़की टेंशन न ले, हम पैसवा कमाए के एक्के महीने में देबे, जैसे तो एकदम रानी के तरह रहबे। हाँ, हाँ, रानी की तरह। देबो हम्मे, चले हैं तोहार दादा। अरे वही ससुर काव के कबर में गोड़ा अटकाए हैं, काव का है उन्हें। कहिए के 2 दिन के जिंदगी है, तू हूँ अपने मेहररुआ के यहाँ थप्पे थप्पे दिया था, एक ठो लिपस्टिक जो कुछ करो कहा, तो लेके उड़ जा। ठीक है बड़की ना, तो हम जाइत है अब ना। हाँ, जाओ, हम जाब नैहरे। ठीक है, तो हम गउँवा में के घूम आई, तब आई, तब जाई सहरवा, ठीक है? हाँ, जाओ, गाँव में घूम आओ। बड़की रे, अब निकरे दे, 8 बजे ट्रेनवा ही, अब गया लेके आओ, हम निकरी। ना जाओ, ई चिंटू के पापा कौन मेर रहे? अरे, अब एक चलिया कौनो मेर ते काट, हम जल्दी आई जाब, ते टेंशन न ले। ना जाओ, ई मर जरा ना, ना। अच्छा, लाओ, बेगिया लाओ, बाद में रोए, लेके आओ बेगिया। हेलो। ना जाबे बिल्लू बाबा है। अरे देख, टेंशन न ले, हम आइ जाब, जल्दी आइ जाब। ना जाबे। निकर रे मऊगवा। निकरेन तो हो, का चिल्लावा करत हो? जाए जरा नाहीं कहत है। जाई तो है। चलो। हे चिंटू के पापा। जात तो हो। लेकिन हम चली जाब नैहरे। ना, नैहरे ना जायु, बप्पा के यहाँ तहीं खवाई पियायु, आराम से रहियो दोनों जने। तोहार बप्पा जब रुकते ना है घरे, यहर वहर जात हैं, चाटत खात हैं गौवा मा, तो हम का करबे घरा रह के? अरे तोहे जाए के बाद घर ना छोड़ा। हाँ, घरा ना छोड़े बप्पा। हाँ। जाइत है। जाओ, बारह पौरो बच्चा, चल पतोहिया बनाओ कुछ आज। तो तू यहर वहर जाबो त हम नाहीं बनाई। अरे चल घर में हम जाई, हौदी सना कहे तो जा। हाँ, ठीक है। जा। का बताई, चला गए, जियरा तो नाहीं लागत है। अब हम का करी? रात रहे तो बोलत रहे, हंसत रहे। पतोहिया। अरे हंसी। ओ पतोहिया। हाँ, बोलो। काहे मुँह लटका है बच्चा? कहाँ मुँह लटका है? अरे मऊगवा चला गो, टेंशन में हो का? नाहीं टेंशन में। अरे तनी अत्ते आवो। हाँ, बोलो बुढ़ऊ। अरे मऊगवा चला गो, टेंशन आओ ना, गिलास पानी लेओ। लाइत है। हाँ, पतोहा रानी। हेलो। धरो। हे बुढ़वा बड़ा खराब है। उनके जाए बाद हम ही कुल करब। ई बुढ़वा तो ऊपर ही फाटा पर है। हाँ, बोलो। यही करती लड़को के भेजे और हाँ? ए, सुन बाऊ, आ जाई। ए आंगुरिया ना पकड़ो। ये मुनरिया तोहार देख रहे हैं। नहीं, मुनरिया ना देखो। सुनो, सुनो, गुस्साओ ना ज्यादा। 50 बीघा जोता रहन, ऐसे चल के लिख दिया भाई। लिख दिया बा? बैंक में 10 लाख रुपया पड़ा है। तू का सोच रहा? ई करती लड़को भेजे रहा। अरे हम ही तो इहन कहूँ लड़कवा देखत हूँ आके। भले ना देखत तो ऐसा का मतलब? तोरे बूढ़ा मेरे 20 साल होइ गवा। अच्छा, तो तार बुढ़ऊ जवनिया चरचरान है, हाँ? अरे पतोहा, मन के बात कह दियो, हाय रे। ये बुढ़ा बड़ा हरामी है। ये करती भेजो रहा अपने लड़कवा कहिया। अरे हम कुछ कही तो बच्चा। कि अकेले पाए के फायदा उठाई? अरे। ये लागे हम फोन लगाई तो अपने आदमी के। लगाओ। लगाई थे। लगाओ। हेलो। हाँ। कहाँ हो? यहीं रहन कमो, बताओ। अरे, जब से तू गयो है ना, चिंटुआ के पापा, हाँ। तब से तोहार दादा जे हैं बप्पा, हाँ। हैं, खाना के बहाना, पानी के बहाना, हरदम हमार हाथ छुइहैं, खनी में अंगूठी देखिहैं हाथे के, खनी में कुछू करिहैं। ई खरती तू गयो रहा छोड़ के हम्मा। अच्छा, ठीक है, जौन कहियो अब कहियो, हमरे बप्पा के उल्टा सीधा कुछ कहियो ना, ठीक है? पूरे मौजवा में यहाँ ही उनके उतना वैल्यू है और तू उल्टा सीधा बोलत हियो। अच्छा, तब ठीक है, तू चला देख लियो। अच्छा, ठीक है, हमरे बप्पा के दियो फोनवा तो। बप्पा के दिया फोनवा, हम यही से कहेन ना कि चली जाई नैहरवा। तू दियबो फोनवा बप्पा के हमरे? हाँ, हम दीत है। हेलो, हेलो, तो लड़का बतुआई। हेलो बप्पा, पाए लागी। हाँ भैया। का बे बप्पा? सुने कौन इल्जाम लगावा थी पतोहा रानी? अरे रुक जाओ, तू कौनो मेर काटो, हम आई थे तो उन्हें बताई थे। अरे हम जानी थे हो बप्पा, तू ओई मेर थोड़ी हो। हाँ, रहे वैसा 20 साल से हम कुछ कहा। हाँ, पूरे मौजा में है तो आज तक रे नाहीं कह सकत है तू का? बूढ़ा हमार मर गए ना, जे कहा थे। अच्छा ठीक है बप्पा, तू रोओ ना, कौनो मेर जिंदगी गुजारो, हम 1 साल के अंदर में आई जाब जल्दी, तो टेंशन ना लियो। पतोहा रानी समझावो। हाँ ठीक है, दियो। दिया नखरवा तनी देख लियो। दिया बतिया सुन हमार। बड़ा खराब है बुढ़ावा दादा। बप्पा के यहाँ हमरे ते रे तक ना कहे। और कौनो रे की आदे अचरा अचरवा कुल छुअत हैं। अच्छा ठीक है, उन्हें सिर्फ दुई कवर खाना के मतलब है, खाना बना के दे दे खाना बस। से मतलब है, हमें ना छुआ है, नहीं वह लठिया छुअर का है ना, और तोहरे दादा का 20 लाठी मारब। नाही मारी वारी ना, ना, एका याद रखियो, हम बिहाने टिकट कटाए के आइब। हाँ, आओ चलाओ, ना कमाओ धमाओ, हमें ना चाहिए रुपया। अच्छा ठीक है, कौनो मेर गुजारा कई लियो, उन्हें तो ठीक है, रखी थे ना। हाँ, ठीक है। ठीक है, हम काम करी थे, बाद में लगाई। हाँ, ठीक है। आवत हूँ। तोहार हम खबर ना लियन ना, तो कहो, ई सब मारब 20 लाठी। खाना पानी नाहीं मिली, कुछ नाहीं देब, जाओ चाटो खाओ। अच्छा, जाओ घर में बच्चा। हाँ, जाइत है। पतोहिया। का हुआ, चिल्लावा करत हो? अरे मूड़ पिरात है हमार। सुनती बतिया पहले। हाँ, बोलो। मुर्गा ले आई, मछरी ले आई, चिकन ले आई, मटन ले आई, पिज्जा ले आई, बर्गर ले आई, जौन कहो तौन ले आई, खा आराम से। अब परेशान ना हो तनको। गवा तो का बेटवा गवा, हम ना आए। अच्छा। और का? तू गुस्साने रहा, तू गुस्सा उस्सा हो ना। का भाई? अरे, मुड़ा पिरात है बुढ़ऊ तोहार सुन सुन के और देख देख के और तोहार हरकतिया, आदत नाहीं तोहार सुधरत है। तो गुस्सा खतम करो, अब का गुस्सा ले? अरे, गुस्सा के बात छोड़ो। हाँ। लड़कवा तोहार आई तो का कही? अच्छा, तू बैठो तो सही। तो हाँ, बैठो, अब का शर्मा, चला जा, तू बैठो। देखो ही। बोलो। अरे, आप का मुँह नसीब मुँह, अब तो निकालो, अब तो हाँ, बोलो, बोलो। तो समझ ले, अब हम तो देवर भयन अब। देवर ना, अब ये बहुत गुस्सा लागत है। हाँ। ये कुल रह गवा है? अरे, अब तो का शर्मात हो तू? अब हम हन ना है। तो जाए लेके आई। हाँ, लेके आओ। फट फट परत है। हम आए हैं छिनराईपन करे। हम जाके लेके आए, हाँ? यहीं रहो। हाँ, जाओ। का करी, कुछ समझ में ना आवत है। एक जने हमरे ऊपर विश्वासो नाहीं करत हैं, और बुढ़वा यही नियर हरकत करत है। लाओ, ऐसन कुछ काम करी कि सपवो मर जाए, लठियो बच जाए। आए, ला पटरियाई ले, कुछ हइयो ना है हमरे। तो बुढ़वा का पटरियाए के कुल अपन ली बनवा। चलो ठीक है, यह करबो, का करी। पतोहिया? का हुआ? लागत है गुस्सा कम होइ गया का? हाँ, गुस्सा कम होइ गया। सोचत का हो? सोचित का है? जो नाहीं सोचे के चाहिए तो हम सोच लिया ना। अब तो ना कुछ कहबो? हाँ, नाहीं कहबो। हाय रे दादा, हाय रे। तब चलो घर में। का? दियो कुछ रकम वकम तब चली। चलो घर में तो बताई। हाँ, पहले ना, पहले रकम दे। अरे चलो घर में धरे हन पेटिया में, अब खोली तो 80 साल वाला। चीज गहना धरे है। अरे चलो बुढ़िया वाला धरे ना हन। अच्छा। और तब का? ठीक है, बुढ़िया वाला ना है, पहले ओका बेच के चेंज करके दूसर ले। अरे तोहका जौन मन कहे तौन बनायो। और खेतवा तो जो नहीं तो हमरे नाम में कह दियो। चलबो घर में ही, हाँ। पैसा वैसा धरे तो दे दियो। अरे अब तोहरे ये सुघराई पर तो हम जान दे दी। हाँ, हाँ। पैसा का चीज है? पकड़ो, हमें ले चलाओ, एगो गिर पड़ी। अच्छा, होते चलो तो बताइए, पहले मैं उठाई दियो। चलो, आओ। ना पता थकी होबे गलो तो भाई जातो अथवा। अरे अब तो ना गुस्सा हो, काहे गुस्सा नहीं हो? डाल 1 किलो मुर्गा। हाय रे दादा भाई, तो हंसियो। अच्छा। हंस हंस के कहा वो। हाँ। लेके आए दी था, सब कुछ खाओ पियो। तो ले आए, मुर्गा ले आए, चाउमीन ले आए। और? चाट ले आए। चलो ठीक है, और सबको ला चुका हम खवाई दिया। ठंडा ले आए। हाय रे दादा भाई, तू बोले लागी तब भाई, गुस्सा करते तब। बुढ़ावा। हाय रे, आप काकर बुढ़वा कहा? अब ये वो लगाए कहा हो अब। हमें तो, हाँ, भौजी। हमें तो, हाँ। अरे अब दिन है, रात होई जो तो बताई। तो लड़का कहूँ जान पाइस तब। अरे तो हमें तो जैसा लड़का कहाँ जिना आवत है। हाँ, हाँ, गटइया हमार काट देता। काटी कैसा लड़ जाओ भैया? पहले तो अपने आप का संभारो। संभरा है ना, समझ लो, गिर पड़ा। 17 साल के हन। अच्छा। अब जाए तो हम कोयरो चला जाई। हाँ, जाओ। हाँ, रात होई दियो। बप्पा! ए, कौन है? मारे हमार जिंदगी तू नारूम कइ दिहो। अरे हम कहाँ जात ही? कि तू का करे, सब हम का देखी त, हाय भगवान, हमार अखिया फोड़ लियो देखे से पहले। अपना तो खराब रहे, हम खराब बनाई दियो, और तो लड़कवा देख लीस, अब का हुई? देखे? ये सब तू का करत हव? वल्ला रे भैया। वल्ला रे हो? ये वीडियो, ये हमरे वीडियो भेजे हैं। देख लियो कारनामा पूरा। तू देखो। यही ते चुप! भाग इसे, भाग। हमरे नजर से भाग, इसे भाग। नजर पतवे खड़ी ना। और तू? तू? अरे, पकड़ दे। अरे, ए, ना मारो। अरे, हम मार डालब हो। अरे, तू हमरे मेहरारू के राखत है, बताओ। एक महीना कत्ती चला जाओ शहर ही आइए। हम इतना विश्वास करे रहे हैं, तो हमारे बाप हो आए। चल। अरे पूत। पूत? वो अरे यार, काका, ई का कइ डारे हो? बोलो रे भैया। वल्ला रे, अब कोनो वीडियो भेजे रहा हमरो। याद है। हमें लगा दिया को सर। बताओ हाँ, मोइन पूरा इज्जत मिटाए दिन का। हाथ वाथ पकड़ा जात है। खिड़किया नहीं बंद करी पतोहिया। खिड़किया नहीं बंद करे रही। हे ना तो डंडा। अरे, अरे, रहा दो, रहा दो, रहा दो। मार डारी, लेकिन कहा हमरे आइ गइन बीच में। देखे, अरे, कहन ना, वो लटका अपना तो खराब है, हमें खराब बनाइ दियो। हे तो डंडा। अरे, अरे, भैया। देख लियो, बगल में खड़ी अभी दीदम डर ना है करे। अब बताओ हम का? सुनो यार। बताओ, बड़ा बड़कवा तू ही हो, तू ही बताओ, तू ही फैसला करो, बताओ। देखो यार, घर के इज्जत घर ही में रह दियो। हाँ। अब इनसे हम पूछ ली थन केकरे साथे रही है। पूछो। तू बताओ। पूछो, हम ओकर शकल नहीं देखा चाहिए तो। अरे पूछो। यार चुप हो, तू इनके साथे रहबो कि इनके साथे रहबो? हम इनके साथे रहबे। लियो, ले जा भैया, हम जाए तब घर छोड़ के, एक मिनट नहीं रह सकी था। अरे सुनबो। सारा जायदाद इनके हाथ में है, उनके हाथ में कुछ नहीं है। हाँ। हम इन्हीं के साथे रहबे। पता नहीं कौन चीज फुका बा, खवाए दे हमरे मेहरारू। अरे तो ठीक है यार, तू दूसर कइ लियो, इनसे नीक नीक मिली है। जा भाई, हम जाई था घर छोड़ के, मैं जाई तो अब एक मिनट ना रहबे ये घर में। ए भैया, ए, हाँ। फिर हमके फेंक अपना फाइनल। अरे यार, तू कौन यार आदमी है, तुका तो डूब मरे के चाहिए। पतोहिया हमें नीक लाग, हमें साथे रहिया भाई। जा पतोहिया का, चलो यार, मैं तू बात जाबो। चल पतोहिया, तो पकड़ तो, चल।